यहाँ नाक कटाइ देत हैं, तो और कहा जानी कहा कि हाँ, मैं नहीं रहूंगी, मैं ऐसे रहूंगी। Roll camera, action. कैसे सेट करे है कैमरो मामा, तीन नहीं है तू। आय मोर रनिया, तोरे कस मेहरारू मिल जा, जान ला हमार जीवन तरिए, जान ला धन हो गया। आशीर्वाद। देखा दबंगई करी है, असल में यही प्रधान की बिटिया। बराबरी पे चढ़ के बोलत यहाँ बराबरी। बकरिया हाँक लाई। रहै दे, लौटि आए बहिन। ए बहिनी, आपन बकरिया तनी थामे रहो, हमार बकरिया कोरावत है। अरे मार ओर दे, बच्चा खराब। ए हो, मोरा संग तोहरा के देख लिहले, हमर पापा जी बकरिए बेच दिहले। अरे बहिनी, केकै पतोह ही जात है तन रुआब मा। एतनी पढ़ी लिखी पतोह न लावे कि मारे आपन मान मर्यादा भुलाइ जाए। हाँ, देखत बहिनी, बड़कई तो जनाबे ना भई कि कैसे हो गया। पतवा थोड़ी है, चाची। हाँ, दुल्हनिया देखत तो है। ये गाँव के छुतहरी है, जानती है। हाँ, भैया। वो नहीं, बहे तो नाम मरिया माटी मिला दे, उन्हों के पतवा बड़कई आ देखा जब से। हाँ, भैया, कौनो माने सम्मान जना तो है, दुल्हनिया का बताई, ये तो भैया मारी एकदम गाँवे खराब कइ देंगे, जितनी पतोह आए हैं, सब खराब कइ देंगे। हमका देखा, जब से ना शादी बाबे हमार तो हाँ, मुँहे ना केहू देख पाइस। हमार मन से दुआ पे मुँह ना देख पाइस। हाँ, सही कहा तू। और का? सही कहा तिया भैया, ये तो का जानी कहाँ से आई गई लंका क डाइन। राम के मर्जी। हाँ। पता लग पढ़ लिख के आई है भैया विदेश से। अरे भैया, पढ़ी लिखी पतोह ना ला। पढ़ी लिखी पतोह ना ला, मरिया ना, पूरा गाँव ना नाश कइ देंगे, सारी पतोहियन का नाश कइ देंगे। अब इन्हीं सबके रंग ढंग देख के, हाँ। अब हमरो सब तो थोड़ थोड़ मन कहे लागत ऐसे चले के। नाही, सही है। नाही। ये तो भैया मारी बहे तो को नाम राम नाम रोशन करती अब पता लाग जो ना, ये करत यहाँ हुए, हम कल का करे लगी। हम बुढ़ऊ का कही है। हाँ, सही है। अब बड़कई के देख लिया तो बड़कई कितना ढाक मुन के बढ़िया से चलत है। बड़कई ओका केहू कहीं ना पउतै। देखा, बड़कई के बात जाए था चाची। हाँ। वो देखा कितना अच्छे से बोला अच्छे खानदान के आटे, अच्छे घरे के आ। सभ्यता है, कितना अच्छा सभ्यता है उनके अंदर बोले। कहा तही भैया, ये यहाँ सब पर मरिहन सारी पतवा खराब कर देंगे गाँव देश में। अच्छा चाची, हमसे का मतलब है, जाए जोन करें, हमरे घरे दुआरे थोड़ी है। आए नाही दुल्हनिया, काहे नाही मतलब है, ई बात दबावा के नाही ना, एका बात उठावा ही काहे ना, सब बिटिया पतवा खराब हो जाएंगे। अरे हम बात का दबाई देखत ही हमरे 6 महीने का लड़का, हमारा लड़का दबाना पेट में बैठे बैठे, हम बात का दबाई तो। नाही दुल्हनिया, एका कहा कि भाई एका दबावे के नाही ना, हैं? अब चल छेड़ी हाँकी। कहा दाई बड़का उरज के सुनो तो। का भा? भैया, हम कहवैया नाही रहे हैं, लेकिन अब कहा ही पड़ता है। अच्छा, का बात यह है? अरे बड़का, उ कैसे तोहार पतवा बाटे कि मारे गाँव देश का पतवा खराब कर देती है सबका। है, आखिर कौन वो चोरी छिनारा करती है, तू कहाँ देख ली? और झोटा खोले टहरत यह है। आय, सब पतोहियन ऐसे खराब न होइ जइहैं। हाँ, ये तो बात सही कहत है, बात सही कहत है। हाँ। और हम ई समझ के अब बड़कई के देखा, बड़कई तोहार कितना बढ़िया ढाके मुँहे चलत है, ये तो मरिए पूरा गाँव देश के बिटिया पतोह खराब कर देंगे। ओका 10 साल हो गया आज तक, जैसे तू शिकायत करती है, हाँ। इसके बाद तक केस ना है। हाँ। और ये तो अबे अब ऐसा जौन बियाह की ओके तो हम कइयो मनई हमसे बता चुके हैं, लेकिन हमरे विश्वास नहीं नहीं भैया, हम तो देखी तो पूरा गाँव कैसे पतोहन खराब हो जइहैं, जौन आवत यहाँ वो खराब हो जइहैं, इतना पढ़ी लिखी जिन केहू भैया। हाँ, ठीक है, चला ठीक है, हाँ। तू हमसे बता दो। झोंटा खोले, मोबाइल ले, चकर मकर लखतिया भैया, वो कौने रुआब के पतवा ही आया। अच्छा, अबे तक चलता ही, आज हम देखा है कि हम खबर ले थे। हाँ। हैं? अब लेकिन एक काम केहू, हाँ। केहू से और सांस जिन लेहू। अरे हम ना कहब, मान लिया केहू से ना कहब, लेकिन उनके सकल ये सूरत ये दिखाइन दे गाँव देश में सभई का। चला ठीक है, कौनो बात नहीं ना, अब तू आपन थोड़ा मुँह ना संभाले रहो, बाकी हम देख लेबे। ठीक है, फिर केहू से कहू जिन, नहीं हम जाते हैं। कहब तो ना भाई। का कहता लिख रुका? का भा? बहुत बदनामी सुनत ही। कथा के बिटिया? जौन नइकई भौजी लाया है, हाँ, हाँ। वो आजकल बहुत रुबाब में रहत ही। अरे रुबाब में का बताई, हमार दिमाग जिन खराब करा बिटिया। जानो, सबको जेहन के देखा, ये चर्चा हम कइयो जगह सुन चुके हैं। अब तू सबे भैया हो, आपे आपे देखा, हम जाते हैं, आपे देख ले, अरे उनका तनिक कह दे, संभर के रहा, गाँव देश में रहा क्या है? हाँ, हम जानते हैं। अब हम समझ गए बिटिया, तो है, मतलब बतिया हमका सब पता होई गई। हाँ, ठीक है, हम जाते हैं। लेकिन ये है कि भैया हो, आपे आपे मुँह संभाल रहा, और आपे आपे देखा जा, हम आपे आज खुद देख उन्हों लेब। समझाई दे। ठीक है। मेहर के परेशानी, केहू दूसर का जानी, जेके मरद ना दरद। ई बतावा, हाँ? तोहका के कहा इतना चले का? तो का करी, चली ना? राम के मर्जी इतना, जब बियाह के कियो कितना नीक तहा गोड़ रहन, लेकिन ऐसे दौड़त रहबो गाँव, ए गली, वो गली, दौड़त दौड़त मारू तू ए गोड़ के रुख खराब कर दू, जान ले। तोका कही तो बार बार ना चला करा, इतना नाजुक गोड़, राम के मर्जी। लाई तो गौनम तुहिन तो करे है हमका, तब तो कहे परदेस में लग रहा तो नाही सुने है। अब परदेस में उतना हैसियत नहीं है, घरे दुआरे काम देखे का है ना। बतावा, इतना दर्द करे लागत है, गोड़ पिरात। पता नहीं, ठीक से दबावा ना भाई, मार तबे तू। का बताई? लेकिन तहा जान ल्या, गोड़ एकदम जान ल्या गुलदस्ता है, गुलदस्ता एकदम। कैसा है गुलदस्ता? अगर कहा था इतनी ठीक से दबावा, ठीक से दबावा, सुना ना तो का? ई एकदम हमका बैठा के झुला दे तू, जान ल्या हम ख्वाब में जान ल्या झूलत है झुलना पर। का करो, ऊपर बैठ जा, आवा कोरवा में बैठ जा सीधा। नाही, अब लड़का बनाए नहीं, हमका कोरवा में बैठावा चाहे कहुआ बैठावा। कोरवा में बैठा कहुआ पे। कहा था तो का आज के बाद गाँव में घूमू ना घामे में। वो काहे? वैसे इनका गोड़ ना खराब कर दे एकदम। अच्छा। आय मोर रनिया, तोरे कस मेहरारू मिल जा, जान ला हमार जीवन तरिए, जान ला धन हो गया। आशीर्वाद। अनुजवा, ए अनुजवा, वही चूल्हा में साला अंडा देत होई। गोहराए पे काखर सुनत ना। बाबू जनते। बतावा ले, इतनी जून होई गवा। का भा बाबू? का भा? का करत रहा? कुछ ना, तनी आज चला रहे दिन है ना, कामे करे ना। अच्छा। तो गोड़वा बहुत पिरात रहन होए, कहे हमार मेहरारू कहते हैं, "लावा दवा दी तो है गोड़वा।" अच्छा। वो दबावत रहे गोड़वा। गोड़ में जावत रहा है? हाँ, पिरात ना, दवा दी, जान ले आराम हो गया। पहले बताओ, मेहरारू तो है कहाँ बा? बाटी अंदर बा। अंदर बा, बाटी? बस हमरे सेवा में लगी रही, अब जानते हैं कि कहा तई? एकवा गोड़वा दबाए रे, एकवा गोड़वा के दबाए? का भा? का भा, बोलत काहे के नहीं? अब काहे नहीं बोलत है? अब काहे नहीं बोलत है? मेहरा साले, हमार गाँव भर में पूरा बदनामी कराए के धई देत है सबके। गोड़ मिजावत ही यहाँ, हैं? केथा बरे लेके आया है हमका? केथा बरे लेके आया है, तो का करबू, गोड़ मिजौबू तो? और का? ले झोरा पकड़ त मेहरा, ते अंदर जा, और तू चला बहरे। आवा, आवा, हम तो सिया, हाँ, चला आवा, तोहार पढ़ाई लिखाई हम देखब। आवा। कहाँ ही हमका हियाँ लिया के आवत? कहाँ नहीं, गोड़वा में जात रही बान, आवा, देख लिया, देखा, देख लिया। एक पतो ही हो वा, 10 साल होई गए, हैं? का भा? इनका कुछ सहूर सिखावा, पूरे गांव में बुराई बदनामी करा देत हैं, कतो मोबाइल लेके टहरत हैं, कतो मूड़ खोल टहरत हैं, छेड़ी बोकरी चरावत हैं गांव के मेहरारू, हमका काहे लागी, हमार मूड होई गया बहुत खराब। और इनका तू अब समझावा। अब हम का कही, हमरा कुछ समझ में ना आवत। ए, हमहू के देख के कुछ ना करती, जानत ही अब जौन नैहर में किही तौन किही, अभी ससुराल आटे, कम से कम ससुरे फर्ज में रहे के चाही ना। ए, जौन आटे जहाँ मर्जी कहे, जैसे आवत रहिए, जात रहिए, इनके कौनो जौन आटे छोटे बड़े का दबाई अरे तो पढ़ी लिखी यहाँ ना, बात ई है। अरे पढ़ी लिखी ये आजकल के नया फैशन आटे, मूड़ खोल के चले। और का, तू नया फैशन करावत या पूरा गांव में फैशन है, फैशन हो गया फिर। और का? हैं? खोलबू का आई के? और का? ए, पढ़े लिखे ही बरे ही। दुल्हन, तू बाप के सामने ऐसे टिपी टिपिर बोला ना करा करा। इनका तू समझावा, हम बताई सोच। अब हमार है मूड खराब, अगर हियाँ रहब तो हमरे गुस्सा बहुत तगड़े चढ़िए बा, बता देखा देता। बाबू, हम ज्यादा बोले ना चाहित, काहे बरे कि हम कही थी भियान के जौन इनके आदमी को खराब लागे, नौ खराब लागे, अब कही थी हम तू सब खुदे यहाँ बाप महतारी जब हाथ हमार कौन जरूरत है बोले, भियान कहिए तू के हो तू बोले वाली। सुना, हम बतावत है, इनका तू समझावा और उनका कह दे, उनका ससुर को वो समझावे, हैं? और अगर हम समझाओ तो हम उठा लेब सोझे लाठी पे और हम देब तोड़ तार के दे, और ये हुई जइहे सोझ, हो हुई जइहे सोझ। केहू कुछ कहिस का? ना, ना, हम तो सोझ ना हो, हाँ, हम तो नहीं। ऐसे ही ऐसे रहबे। टेढ़ी न रहबू ऐसे ना। और का? तो हम देखब तू टेढ़ रहू। केहू कुछ कहिस का बाबू? अरे गौनम जहाँ देखा मेहररुए फुसुर फुसुर, अब दुई मिली वहीं बोकरी चरावत रहे, उनके सबके घरा के, वो काहे लागी बोलाए के, तब हमारे इतना दिमाग खराब हो गया, हम कि हमरे रहाइश ना भे जान ले। अबे जान ले, इज्जत पानी एको रहाई ना देई है। हाँ? जौन चला आए ना, अब उ चले चला आए ना। नहीं तो तू बिट्टी इनका देखा, अब ये तुहू सुधर जा कहत ही। ना, हम तो ना ऐसे सुधरबू, रहबे। ऐसे रहबू? रहा। ऐसे रहिए तो इस तरह चले ओले ना, हाँ। गाँव क बिटिया पतोह नहीं चलतन देख देख और हो जइहें खराब। आ इनका जौन दुइ परानी कह दे, जौन अगर कायदे से हमरे सबके कहे सुने में रहत हो तो रहे, ना घर दुआर छोड़ दे, अपन जहाँ जहाँ पे मर्जी कहे कमा खाए। इनके सहूरवा त हम घरे में देख लीन जैसे बाटे, अचानक पहुँच गए, बस हमरे समझ में आइ गया। का करत रही हम? अरे वो चली आई के ऊपर ही कहे उठा जी झुराई गया है। 10 साल तुहूँ का आए होइ गया, हाँ। हम अबे अपनी आँखी तोहका दुइ परानी के एक जगह बैठ के बतलात ना देखे। अरे गोड़ में जावत रहे। अरे आ मोरे रमुआ, छोटऊ से? हाँ। अरे आ बाबू, ये तो बहुत मारत यहाँ, नाक कटाए देत यहाँ, तो अब का जानी कहत यहाँ मैं नहीं रहूंगी, मैं ऐसे रहूंगी। का जानी कहाँ रही है, जा बाबू, तू इनके पीछे आपन दिमाग ना खराब दिमाग नहीं, अब हम जौन आटे जा, जा तू जहाँ जात हो, जानता है, इनका समझाए। हमरे बर्दाश्त के बाहर है, इनका दोनों परानी तुम मिल के, इनका दोनों परानी के इनका समझावा, बस हम नहीं जाने ठीक है, कुछ। हम एक दाँय कायदे समझाए दे, हाँ। मनिए खुदे धोखा खाई। आपन भोगिहैं। हाँ। का हो छोटी? तू जौन आटे कायदे से रहबू कि न रहबू? हम तो भैया ना रहब, हम तो जैसे ऐसे रहब, तू रहा खोए रहा जैसे ना, तू अपने के जैसे रहा, हम अपने के ना रहबा, हमार मर्जी। तोहार महतारी बाप तोहका इहे संस्कार देहे हैं कि ससुरे में जाए के तू ऐसे रहू, जौन मुँह खोल के टहरू, और सास ससुर के सामने ऐसे टिपिर टिपिर जबान चलाऊ। और का? कम से कम छोटे बड़े की इज्जत करा करा, नैहर में रहू जय दिन तय दिन रहू, लेकिन ई तोहार ससुराल आटे। कुछ अबे का हो? अबे तो साड़ी न पहिरे ही, अब तो पैंट बुशर्ट पहिर के चलब, देखत रहा ऐसे। जानती है? तू लागत है ए धरती पे रहबू ना, उड़वइया हमका लागत है। और का? एक बात हमार सुन ले, चाहे तोका बुरे लागे, जानती है कि ना? अगर तोका कायदे से रहे के होत रहा ना, दोनों प्राणी चला जा बम्बई, उहीं अपने जौन आटे भाई भौजाई के लगे, उहीं चाहे मूड़ खोल के टहरू, चाहे जींस पैंट पहन के टहरू, चाहे जौन मर्जी पहन, तोका अबे का, अबे तो हम रील बनाए के फेमस होब, हीरोइन बनब कौनो एस्ते। तू एके मतलब जौन आटे बाबू माई हरे के, जौन आटे सास ससुर हरे के निपुरा कटौबू का, आरी बगल फुकौबू का तू? कौन जरूरी है निपुरा कटावे का? तो हम खुदे काट दी। इकरे तो कौनो रच्चो हिये लाज ना आए बाटे। का जनी कैसन तरह बाटू तू? का जनी कौने माटी के बनी है? तोरे रच्चो दरेग ना आवे। माटी के ना, पत्थर के बनी है। अब तोसे ढेर के झक लड़ाए जान ले बेकार है। तू समझबू ना, हम तोहका जान गए ही तू कैसे बाटी, कितने उथम बाटू। पढ़ी लिखी बेशक यह ना, तोहरे रोंगो भी अकिल ना है ना। तोहरे दिमाग में ना गोबर घोरा बा, बस और कुछ ना है। गोबर ना घोरा है, रंग घोरा बा। अच्छा, ये फलवन से चलिन जाऊ। हमार मूड ना हाँ, जात ही। खराब है, मारे यहाँ सब कुछ बेकार कइ धइ दे हैं। का बाबू? का भा का? का बा, केतना बिना तू बरबराता है बिना मतलब? चारू कइती बुराई बदनामी तो होत ही है। के के बतिया करता है? अरे जौन अब की बियाहवा कीन गया है सौंसलिया। अनुजो कहता का? हाँ। तोहन के ना आए, न जानी केतना बुराई हमारे होत बा। अरे हम कहत है, जेन देखा, बह तू पतोहिया एस ब्याह, ओस ब्याह, हम सुनत सुनत तो बियाह ही जाही, जानता है कि नहीं? हम कहत है बाबू, जानता है? हाँ। ये जौन है बाटी, पहली बात इनके आदत ना ठीक है। आदत तो हम अब बतावा ले, हम एक आखिर समझावे गए, हम कहे बिट्टी ऐसा नहीं, इसका कहे मैं ऐसे रहूंगी, मैं हो ऐसे करूंगी। अब बतावा, ई कौनो सहूर आटे? ये सब चीज हमको उनका अच्छे ना लागत है, हाँ? मेन चीज। अब भाई हम बोलब, अब बतावा तू बाप महतारी है, तो जब तू ना बोल सकता तो हम चलब भाई पट्टीदार होके उनका बोलब। बोले के ना बा, हमारा बहुत मूड गड़बड़। का करी, बोलाई ही? हियाँ जिन बोलावा। हाँ। हमरे सामने बोलउबे, हम दोनों प्राणी के देह भेंगाए, हमरे इतने गुस्सा लाग गया है। हम बताए देते ही, अब हमसे बर्दाश्त ना बा, जवन बतलाए बोले खोए, दोनों प्राणी उनका बुलाए लिया, तू दोनों प्राणी रहा। आज हम कह दे फैसला, सीधी बात यह है, अगर रहा क्या तो ढंग से रहा, ना निकल गए दोनों। हाँ, और हमरे सामने बोलउबे, फिर हमार खोपड़ी खराब है, हम बदर देबे का, तो फिर जाने रहा, फिर जौन होए तौने होई। ठीक है, तू जा। हाँ, तू जा, देखा, आज हम देखत ही। अनुजवा, हियाँ। साले मेहरा, जब देखा तब वही चूल्हा मोलिया रहबू, जब देखा तब। अच्छा। Yes brother. Yes brother. अकेल नहीं आ पावत गया, जौन इनका जोड़ के ले चलावत है। काहे मारत है? काहे के मारत है? हाँ? कौनो जरूरी है, जहाँ जा जोटा से जा दोनों जनी? और का, हमार मनसेधू है, जोटस लई जाए, चाहे जेथस लई जाए। और जोटा ही सोटा से ना जाबे। अरे तो एकदम मेहरा है, कहाँ हमरी ना समझ में आवता है। महेंद्रा ना भाई, महेंद्रा का मैनेजर है। एक बात कही, ये सब हियाँ चले ना, जौन तू दोनों जने करत है, ये हमरे घर में चले ना, तोको बता देते हैं। कैसे इनके ना चले? चले ना, दौड़बो करे अबे। देखा हाँ, ये तो हाँ, ये दबंगई नहीं है। तू जैसे अपने हुआ करत रहो, अपने घर हमका सब पता है, तू जौन करत रहो, कैसे का कही गया, हमका सब मालूम है। देखा, दबंगई करी है, असल में यही प्रधान की बिटिया। बराबरी पे चढ़ के बोलत यहाँ, बराबरी पे आइ के यहाँ ते ससुरे नौ नेता होई के बाटी। एक बात बता देते भैया, बार बार तो हमरे मनसेधू क मारे जिन, पहले नंबर तो। अब पहले नंबर तोका बता देते, तू हियाँ चली जा, जब तोका अगर हम बुलाए होई तब तू हियाँ आऊ। काहे जाई? चलो। कहाँ वो जइहैं? वो कहाँ जइहैं? ना, हम मेहरारू साथे, अब चला, भाई वो केहू नहीं, चला। ये बताओ, काहे रुक जा? शादी छोड़ दे। अरे तो भाई फिर इनका भाई गिरा के। अरे नहीं, जब तोहरे। ये बताओ, ये जहाँ कहे वहीं तैं मुतबे? हम मुतबे हुए जहाँ कहीं। एक मिनट यार। जौन कहा तौन कर। अरे, ये जहाँ कहीं वहीं मुतबे? हैं? तोका बता देते, सुन पहले। तो शादी छोड़ दे भाई, ये कहते। पहले मैं दो भाई बीच में शादी छोड़ दे बस। हम जौन कहते तो दो भाई बीच में जिन आवा। शादी छोड़ दे बस। तो पहले देखा था इनके एक पैसा, इनके जेठाउत है। हाँ, इनके जेठाउत है, देखा था? बस जितना इनके इज्जत करते उतना है, बस। कहाँ तो इनका लई जात क्या? चला। यार, वही निहार यार लड़े, तू साँड़ कचड़ी है बूढ़ा। हमका तो सारे भाई जाओ। अरे, के जमन जमन लात मारा भाई, तो काम सही हो जाएगा। कह दिन तू साले के छुड़ा ना सकता, हाँ? रुका, सुन लिए ना, सुन लिए, रुक जा, सुन ले। ना, तू इनके छुड़ा नहीं सकता है। जल्दी आवा। रुका। हाँ, तू फिर भाग गया। पता लाग छुड़ा के चक्कर हमका छोड़ चली है तो। अरे, काहे तोका मिली है तो है ये ना? इतना नौके पर है मिली बैठी। बड़ी नेक यहाँ आए कि जब से मारे यहाँ, बताओ, काहे बरे यहाँ तो पूरा जिला भर में कुल नाक कटावत यहाँ। काहे बरे बुलावत है, बतावा। और कहीं बतावत है, एका तू ले समझाए, ठीक है? ई जौन ई लेहे मोबाइल है, मुझे नाचत कूदत रहत ही, चारों कइती ऐसे ऐसे करत ही ना, ई सब नीक नहीं लागत। अरे बगल के मनई देखत हन, का कहत हन? हम कहा वीडियो के बनाओ, जे नीक है, जेकर सहूर है, उन्हें बनाइए, पढ़ी लिखी है, बनाइए ना, का होए? अरे यार, कुछ घर में संस्कार हुआ है कि ना, हम कहते बनोए। चला, इंटरनेट के जमाना है, करे ओके, मतलब ना, लेकिन संस्कार हुआ है। बाबू के सामने देखत है, मुंह खोल के बोलत यहाँ, हमारो कौनो इज्जत है, हम जेठ बड़ा ही यार। तोका हम काहे समझाए दी, लेकिन उनका हम ना समझाए पाऊ, काहे से उनका हम देखत है। देखा भैया, उनके आगे मैं बोलती निकलत ना, समझता, हाँ? मतलब वो जैसे चले, वैसे चलबे ना? चलबे, जाहिर बात के तो चलबे। भैया हो, चला जा, तोहरे ससुरारी में सार और ना यहाँ, इनका ले ले, आप उनका गद्दी लेके रहा, ठीक है? हमरे घर में जरूरत ना है, एक बताए दे अपने माई के, जो ना बाटी तोहरे साथे। कहाँ तई? फिर आई जाओ तू, फिर आई जाओ। चला, अब एक और गोड़वा दबा रहे, अब एक और दबाओगे, पिरात था इतना देरी चले ही हम। जा, चल। गोड़वा दबा दे, मुड़वा ठोक दे भैया, जा, जौन मन कहा कर ले जा, लेकिन ससुराल में ये भैया संजग दिखा जिन जाए घर में बस। Roll, camera, action. कैसे सेट करे है कैमरा मामा, तीन नहीं है तू। ऐसे बनोगे वीडियो, ऐसे बने मा वीडियो। तो पकड़ के मारत या कीपैड चलाए हम अपना टच। ई कीपैड टच। बनावत हम। ई मेरा बना लेवा कर अकेले, जा तू।